देखा, गोबर ओबर कुल रखले है, कुल इतना ठंडी लगत है। एक जेठान है, आएलिन जैसे बहुत धनिका के घरे क हइन, देश के माई भइलिन, ना गोबर हिल्ला उठी। एक तो कुछ लेके अइलो ना है, अत्याचार इतना मुतियन कि जैसे मालूम देला कि सास भयलिन हमार। कौ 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 करल करिहन। एक तो इतना जड़वा था, गोबर इतना तेज, हथवा गोड़वा ठंडा जाता, पूछा मत। अब चली एके उठाए लेई, उठाए के लेके जाई, रख देई। अब चापे के चाही, घोटे के नहीं, एक थरिया तो बनल है, लिया के खियावा, खाली बनाए बनाए गुचेलिहन बैठ के, और दिन भर घर में ओढ़ना ओढ़ के भतारे के लेके कोलिए वही में अड़सली रहिहन। इनकर भतरो यही में के हउवे मेहर बसुआ, वैसे मेहररुओ हउवे। जेतना मेहरी कही, ओतना भतार करबे करी। जीव जर जात, पता न कौने घरे बियाह कैले रही कि मतारी बाप लिया के फेंक देने हैं। हमें नाम पता रहा कि देश के माई हउवे हमार जेठान, इतना अत्याचार मुतारे के लेके दिन भर सुतली रहिहन, सुतली रहिहन, और काम धंधा करे कह दे तो उनकर जांगर जाए। एक हमार भतार हुअन, दिन भर घूमते रहे, मेहरारू खियाले न, खाली भतारे के लेके दिन भर चफनले रहिहन। अबे अपने आदमी के जब जड़बा था, कहेन, "अरे जड़बा था, जड़बा था।" अब भौजी के कहेन, "अरे जाए तो भौजी पहिले का आइली, चट्ठे लड़का बच्चा, चट्ठे लड़का बच्चा भरे कपारे चढ़ के देश क माई नचिहन।" सुते कह दे दिन भर रोग पकड़ ले रही, दिमाग पूरा खराब कर दे रही। आज अइहन घोटे बिना ने, तो आज इनके हम बतइबो करब। बहुत धनिका के जौन बनल ही ने, तो अपन ही गनावे, दूसरे के कपारे पे ना चढ़ के मुतिहन। जौन माई भयल ही ने, दिन भर गुर्रा कहियन कि नहीं, पेलियाए लहन, जैसे 36 ठे रोग चुअत है, चट बियाए का गई नहीं है, अछार मुतले रहिहन। का हो? का दीदी? आज कुछ नशा पत्ती कइले हो का? हाँ, आज ने? हाँ। हाँ, भांग खइले ही। अच्छा, लेकिन आज का है जौन भांग खइलू तू? पूरा दिमाग हमार घूम गयल दूनों ओर से। काहे ना दिमाग घूम जाए, जब इतना तोहर खटनी करे के पड़ता। अच्छा, ई बतावा। हाँ दीदी। तोहार जौन जेठान है, बड़की कुछ ना करती का हो? दीदी, हमार जिंदगी देखा, कुछ पूछा, जिंदगी हमार बहुत बेकार हो गई है। जब से वो हम आयल ही, उतरली, सब कहाला मेहंदी महावर छूट जाए तब दुलहिन बहरे जाए। हाँ, हाँ। हमार छूटबो ना कल, बहरे निकाल देले से। तुरंत है। हाँ, हई कैला, ऊ कैला, हमार करिहाए पिरात, हमरे 36 रोग चुअल। अब बनाए देबे ककरे एक पतीला ने, अपन पेली गचर गचर खाए, वैसे चट्ठ लड़का छिटकाई देलिए। हमार पेट वैसे जब अपने आदमी से कहले, आदमी हमार कहियन कि अरे ओकर चट्ठ लड़का खइए ना, जे बनाई दीदी चूल्ही लकड़ी के उ चूतिया है। अरे तो तू वैसे हइये है, जब तू हई ला सही रहतू तो का के तुहे खटावत? अब देखा सास ना है दीदी, हमरे समझी में ना आवल, केहू से बोली ला तो सोचे कौनो से बोली बोली, तो कौनो तो चला के बनाए अब देखा, इतना ठंडी परत बाटे, हाँ दीदी, अब गोबर गलत बाटे, गोबर उठावत हो, अब ले जाबू एके पथबू तू। का करब? तो हाथ तोहार हो जाए खराब, हैं? तोहार हथवा देखत हो, अरे बाप रे बाप, छी, छी। दीदी, केहू से कहिला कि जैसे अब आयल है, घर परिवार से मिल मिलाए के रहियन, कहे, "नाही, घर परिवार से मिल मिलाए के मत रहल कर, घर परिवार केहू के ना होए वाला।" बतावा, हम केहू से ना बोला, बतिया वो सोचत हिन ना, हाँ। केहू से बोले, तो एने सब बुद्धि बताई दे, तब के जानी कमो ना करे। जानू, इहे सोचबे करत हिन। ऐसन कोनो उपाय बताऊ तूने, बहुत झेल चुकत ही हमें से। हाँ। हाँ, बहुत झेल, जो हमार आदमियों ना सुनते, ने बतिया ती हउवे। हाँ, तो तोहे एक उपाय बतावत है। हाँ। कह दे, छोड़ छाड़ के जा सूता। जब पूछे का भरे, तो कह दे, "हम ही करी कुल, हम ना करब कहीं काहे के।" तो कह दे कि एक बेला तू करा, एक बेला हम करब। तू हो जेठान हो, हम हो देवरान है। तो आधे हकदार हो। हाँ, तो हम आन घर का हो, हम आन घर का है। आधे हकदार तू हो, आधे हम है। एक बेला तू करा, एक बेला हम। अरे दीदी, बियाह करे गए लानी, सास तो है ही नहीं। हाँ, हाँ। उ गइल पाँच पाँच हाथे के हाक के हमरे माई बाबू के चढ़ाए देल, गोद भराई करे गइल, हमारे माई बाबू के अखियो फूटल लायक लिया के बिहे देने घरे हमें। हाँ, आज खटत है। हाँ, खटत ही का करी? हाँ, तू है बुद्धि अपनायल नहीं, खट के मर जाबू। मतलब हम देहाती है तो हम खटते रही, पागल है। अरे, एक से एक देहाती जौन पढ़ी लिखी के पागल बनाई देत हैं। सही तू कहा, तू अब इनके दोनों, अब ये बेला ऊ बनइहैं संझा के, सबेरे हम बनाई, तब इनके समझ में आई। बनइबे जिन करा, देखा का अब बनावे काम में तो लड़का रोत लगिन पियावे दबकाए के। हाँ। अब फिर अगर सबेर होई 7 बज जाए कि ने, इधर उधर देखल करे, चाय बन जाए ना, तो जइहन गटके बिना दन से पी लिहा, लड़का के दे दिया। चलत है, हमें बड़ा काम बाटे, देखा, हमें जिद कहू को नहीं कहा करें, ठीक है? नहीं, नहीं दीदी, चला ठीक है। अब अपन समझदारी से ना रहो, तो खटक मार अरे बहनी, कैसे तू मिल गइलू है, उ बहुत हरामी हमार जेठानी हउवे। चला दीदी, ठीक है। बहुत तेज बनबे करेल, आज इनके हम बताई, आवे ही ना, इनके हम लतियौली थी कहानी का। अरे बाप रे बाप, कितना ठंडा लगत बा। अरे माई, अरे। का हो माई, अबे सुतल हो तू? हाँ, सुतली गोबर पथा गल? हाँ, पाथ भइली। पाथ भइलू ना? हाँ। तनी से छोटका पानी एक बैगुना गरम कर तू, नहा लेइत। नहाए के ने? हाँ, नहा लेइत बहिनी, बहुत तेज ठंडा लगत बा, जल्दी कर दे तू। काहे न उठा तू, तोके कोरवा में लेके चल के नदिया में फेंक दी। बोर के चार दिया निकाल ले। अरे जैसे मजाक मत कर, तू मजाक करे वाला आदत है, जो जो पानी गरम हमार देवर हो कि हमार भतार हो, तोसे मजाक करब? हाँ? इतने का भल के दिन भर खाली सुतल रही है, सुत के खाली आडा डोलाई है, ई कैले, ऊ कैले। अरे ठंडा बहुत तेज लगत है। अरे केतना जड़वा था निकल, अरे। अरे, अरे, अरे माई। अरे जड़वा था रे। अरे ऐसे सबके जड़वा था। हाँ। छू, महका भी काहे तो होतवा? हाँ, हम नहाई तना, तोरी के ने सेंट लगाई के घरवा में भतारे के लेके रही त अच्छा रहत ने। अरे न घाम न बतास, देखा तो इतना ठंडा लगत है भैया, हम बाहरे निकले तो गला लगा हमारे ना लगाला, जवन अरबौले रहेलू। हाँ, हमें नौकरानी समझले रहलू, कतो ई कैले, कतो ई कैले, हम ना मेहरारू है। तोहार शरीर ये ठीक ठाक है, हमार शरीर ये रुगही है। और तोरा शरीर ये में टीबी हो गई है। हाँ? कैसे फालतू बोलत है छोटकी? का फालतू बोलत है? सही बोलत ही, सही बोलत ही। सही बोलत है। हाँ, रहिहन ऐसन कि हट जा रजवाड़ा की नहीं पहिर ओढ़ के जैसे कौनो दुल्हन बुढ़ाल चल जात है, चट्ठ लड़का हो गया ना, ऐठन इनकर एतना है। तो तोहू चट्ठ पैदा कला, तोहरे का जलन हाँ, हमें ना टीम बनावे के अब्बा से। चट्ठ पैदा कैली, हु, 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 कर से रोगहिन की नहीं। अच्छा, चल, फट से चाय बना, हम पनिया गरम कर। ना बनाई। ना बनाईबू? चाय गरम करे। कवन चढ़ौलस तो करे? कवन चढ़ाई? कवन चढ़ाई हमें? के चढ़ाई हमें? कैसे बोलत है, के कैसे चढ़ाई? तोरे सींग जम गल का? कबो तना ऐसे जमा हाँ, तो भैंस आई ना, हमरे सींग जम गल बाजे भर के। पहिले ही कांपत रहा, "हाँ दीदी, तुरंत करते, हाँ दीदी, ये करते।" अभी बहुत तार सुन लेली, बहुत तोहार आगे डोलौलू हम का सुन लिए रे? हाँ। का सुन लिए ता? का? चल निकल। हाँ? हाँ, बोल। चल तू जो काम करे। उठ, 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 उठ। उठ का? अरे उठ, उठ, जड़वा। अरे जड़वा है। हाँ, के? उठ, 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 जड़वा था। ऐसे सबके जड़वा ना। ना उठा। जो पानी गरम कर, पानी गरम कर। पानी उबाल के डाल दे मुर्गवा के, नहीं खलवा छोड़ देबू सट्टा दे, समझ में आयल कि नहीं? ए! ए। तो आपन देख, हम आपन देख। अब चल, हट, निकल हमारे घर में से, निकल। अरे! अपने रूम में जो निकल, चल, हट, हट। लेके आल हने का तो हम, ससुरा हमार? तो अपने वाले में जो हमारे में का है, जो न कर यही तो रास्ता है, यहीं रहब, यहीं रहब हम। रास्ता? हाँ। चल, हट, छू देले से हमार रजाई। हाँ, छू देले। रजाई बड़ी, रजाई वाली भरी। चल, हट, ये हट। ना हटब। रजाई वाली वालू ना, ले। जौन पड़ाका मारब, अब मैं जवन झापड़ मारब ना, बत्तीसी तोहार भीतर चल जाए, खोड़ा और ये आवत के अइबू अब जाए के, समझलू? आई हो माई, हमके मारा, का तो मरबी मरे? नाही मारब, नाही। तो मरबी? नाही। कनी कहाँ के काली माई के छिनार आई है घर में। और का कहली रे? का कहली है? का कहली? काली है रे। का कहली है? काली है। का कहली? बुढ़ा जाती आदत ना छूटत है। आदत ना छूटत है। जैसे तहे हाँ, का? जैसे तहे का हम है। हम कतो भैया, अब हम ओथी दवाई लेके लगा लिए लक्ष्मी के लिपस्टिक चौराहा भर। अरे के आवत हा? अरे उनकर भौजैया हा, बंटी के भौजैया हा। भौजाई जानी गुल छर्रा लूटा चौराहा पे सिर कोन्नी। चौराहे पे जाइले तो करे काम से जाइले, बिटिया बेटवन के दर्द दवाई ओ, तोहार बिटिया बेटा बीमारे रहे ने, एक तू रोगा ले लो, तोहार बिटिया बेटवा। तो लिया के दे देवल कर फटाफट। काहे लिया के देवल करी? काहे लिया के देवल करी? नागिन झगड़ा हूँ। झगड़ा हूँ, कनी कहा के। ते हमें लगा तो बहुत बदमाश, सही कहत रहा, हमार पता रहा कि ते हरामी है। उठाई वो जूता मारा, 20 जूता ने कायदे से बोले अरे देखी, 8 नंबर हम मारा ना, गलवा वाला सूज जाए, सट दे भाई। ए सुन, ना करबी ना? ना करब। त आपन देख, हम आपन देख। हाँ, त हम त आपन देखते है। तो चल निकल, जो, काहे निकली? जो बना खिया। ना निकलब, ना बनाई खियाई। हमार कपार मत नोच, तोरे खातिर मेरे करेजा ना लड़ाई झगड़ा करे वाली। नहीं, करेजा मत जल है, नागिन हो जा, तती कुकुरिया नहीं ते। ते बहुत बजर छिनात है। और सुनते? तोरे लाज शरम नहीं लगता? देखा भैया, एकर ई का लाज शरम का? तू बोला रहो, चलबू कि ना, बाजार जाओ, यहाँ रहू है। हाँ, जा भैया, जल्दी, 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 गड़िया लेके आल है। हाँ, गड़िया आई जो, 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 गड़िया लेके जो, जो, बोला का होई, कैसन झगड़ा खाने हो? अरे, बहुत होई गया। ए, देखा भैया, दिन भर हम करते रहिला। एक ही का लुई ना उसकी। तो दोनों जने मिल करा ना, अब एक आदमी जौन हो। ए भैया, हाँ? हम रोगही पता यही हमार लड़की लड़का देखे लगा थी, ऊपर से नीचे रोगही लगा थी। तोर भतारे कमाई पाई जवान का? सही कहला। भौजाई जवान है। हाँ, सही कहला। लिया के जा, लिया के जा, तनी तोहू जवान हो जा। ए, एकरे बात में आगे लगा। नाही भौजी, बात हम देखा, जितना हम तोहे माने थे उतना अरे, एक नंबर हरामी हो गए, नैहरे के बहुत छटल है, बतियावत का है, आई जेठान है, जेठान के नाम पे कलंक है। अरे, अरे, उल्टा सीधा बोल, अरे, उल्टा सीधा बोलबी रे। का उल्टा सीधा बोल, चल, हट, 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 उल्टा सीधा। जो, जो घूमिया, ये हुक साथ पकड़ा ले, ले, जो ना लकड़ा हवा, लकड़ा हवा जो ना। देखा भौजाई, सही से बोलू। देखा देवर सही से रहा, समझला? बकलो। दोनों बहिन ना सही कहत रहे भैया से कि देखा दोनों बहिने हैं, शादी बियाह जिन करा, लेकिन नाही कहीं कि एक्के घरे बहिन हैं दोनों। एक्के घरे के, ये के का समझत है? हमरे गौवा में के रहे ले, हमरे बाबू बहू के उमर के रोज साइकिल बैठ के जाए घूमे। हमें का ते देखल कर, हम आवत ही मिलके। करे? जाए मिलके वे रहरी। बतावा, बाप समान रहना, अगर हम स्कूल हमार दूरी रहन लेके जात रहना तो का बुरा है? अच्छा, बाप रहने ने, बाप ले जाने रेस्टोरेंट में खाना खियावे, लॉलीपॉप चटावे ना, ई जाए लेके आवे, हमहू बहकावे कि जोतिया देखल करे बड़े। अरे, देख ला जा, लझिरिनिया लजात हिया, लझिरिनिया लजात हिया। एक नंबर बदमाश, तोहर घर उजाड़े, तोहू के चक्कर में ले ली। ये हमार बहिन ना बहुत हरामी है, जो बात तो साफ। ना, ना, सही है। तू सुबह जितना नैहरन जितना गावड़ी करे हो ना, कुल आज तोहार सब पोल खुल गई। हम ना गावड़ी कइले, ये गावड़ी कइले है। ए! हाँ, भुलाइ गइली, जब इंटर में पढ़त रहली, ले घूमत रहली, ओके भुलाइ गइली। चल, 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 हट, ये हट सामने से, पोल खुला तो कर, हट। कुकुर के नहीं दिया, कुल कइले, ये कुल के आवत। ए, यानी कि एकदम उड़न बाज चिरई रहो नैहरे से। ये हम ना रही। रहली, रहली। ई दोनों जने रहुआ। ई रहल, हम ना तोरे ऊपर मोहर थप्पा ना मारा, तू उड़न बाजे रहुआ। ई हमें देखले रहला, ई तो हमार बहिन है, तू हमें देखले रहला है। हाँ। जब बहिने बहिने में लड़ाई के तो बहिन बहिन जब हरामी रहा तब हम कहा थी नहीं, हम तो हमें क्यों ना कबो काले से। अच्छा लगा तोहरे जोने मोहर मारा रहा, तू हरामी ना रहुआ। अब के चलावे, तू जोने गुल्ली डंडा खेले हो नैहरे में। ई आपन हमके लगावत है, हम शुरू से सीधा रहली अपने नैहरे ना, तो ई जौन अपना करा तो हमरे पे कुल लगा दे। अरे भौजाई कितनी सीधी रहू, त रामा जानत है। आय हो, हाँ। शर्मी का तो। कुकुरिया रे। का रे कुतियावा? उहाँ के बात यहाँ आवत है, तो हमको सब मेहनत ना मारी, कोई ना मारी। तू तैयार हो, चला तू बाजार के ना। लिया जा, चला, चला। उठाए के ले जा, उठाए के माई के लेके जा, कोरा उठाए के लेके जा। अरे हमारा आदमी फोन कइले रहे, आदमी तोर में हर बात सुगा, अरे जितना कही चीज बतावा, राते टांग फैलाए दू, हाँ? अगर ना लिया घर डॉक्टरी तब तक घर रहो, पारे रहो। अब तू रहला है ने? हम रहे। हमहू कही, हमहू कही। का कहबी रे? का कहबी, का? ऐसे जैसे तोहा झूठा लगावत है ना, ऐसे सबके झूठा लगावत। एक चीज बता दी भौजाई, अगर ये कुल चले ना तो फिर घरे दुआरे ना आओ, बेराम आराम हो जाबू, मर जाबू, कहू अरे तू जा, ई मर जाबे, ब्रह्मा भय है कि हम मर जाबे। हाँ, नहीं कौन करब डॉक्टर? अरे जा, तोहरे बिना अटकल हका, आइला है मैं सुनावे बिना डॉक्टर ही लेके जाबा। पैसा फेंकब, डॉक्टर और लड़का बहुत मिल जाइए, ले जाइए। अच्छा, रतिया जब बेराम बहुत के आए, हमारे दौड़ के आए, पड़ोस से आई दौड़ के आई थे, अब तू बोलावत रहली कार के ने, बोलावत रहली। ले जा, माइक ले जा, माइक ले जा। एक चीज बता दी भौजी, तोहार बहन ने बहुत खड़ूस, बहुत बेकार, बहुत झगड़ाऊ, लड़ाकू। आज के बाद तोरा सब विषय में अइबो न करब। के बोलौले तू है? के बोलौले? हे, ये बोलाई ना, और के बोलाई? ये बोलौले। बोलौले जाते का रे? हम बोलौली, जाते ले हम दवाई के, दवाई बदे बोलौली है, सर्दी जुकाम बुखार हो। नहाए बिना पानी गरमाए दे, सर्दी जुकाम हो, भैंसियों के सर्दी जुकाम हो। त बताई, उहाँ ना माई से लड़त रहली, भौजी से लड़त रहली, तो अभी बड़ी सही रहली ने। यही बदे साथे साथे लेके आई। माई हमार कुछ बोले ना, ई तुरंत झोटा ऊपर के मारे जाए, बेहवा बतियावत है। जैसे अपना मरले है, चुप रह, कहवा मत। कतो उखी, कतो रहरी में, कतो का ठंडी में कहाँ का पकड़ा थी, और बहुत अबही ससुरो रहले त इज्जत ना एको पैसा है, बहुत हरामी है, समझला? तो के चक्कर में पड़ना समझ में एकरे बात मत आई, बहुत झगड़ा हो, हम एकरे मती ना लग पाइले, जानला हम सीधी साधी है ने। अब भगवान जाने कितना सीधी हो, तुसबे रार जुट्टा पूरा जोनो तड़ी पार हो तुसबे। यही है। ए भैया, चला, हम चला, तू दवाई दो, ले, ले, ले जा, ले जा भैया, ले जा, तन गुलछर्रा लूट ले जा। हम जाते ले भैया, लिया के जा, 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 जा। ई एक नंबर हरामी है, छिनारू तोहू फंसी जाबा। नाहीं भौजी, हम तोहरे साथे फंसब और क्यों? हमरे साथे तू का फंसबा? पहले अपन देखा लकड़ाऊ, अपन देखत ना, भाग हमरे घरे से, भाग। छिनार का तको, अगर मैं समझे आज के बाद अगर बुलाओ तो फिर कहूँ। अरे हाँ, हट, भाग। नहीं, नहीं, आज के बाद छिनार का तको, वो छिनार ये, यो है, वो लकड़ावा, आवत है।